हम तो लखत ही ना, लपटियाती धइ के करेरे ऐंठ दी, टूट जाए, चलतीन बैठी होतीन। माई। सारा गुण तोहरा आई है, जान ले, दहिजरा के नाती। देखा, होश में बोलू, एक बार। हाँ, दू जने जाता नहीं, चला जाए। हम तोका कहती तू चला जा, का तो हम का? हम हुआँ का। जौन ई चूनी चढ़ावत दिया खूब ना, एक दिन तुहू भोगबू, इहो जान ल्या। का हम भोगब? तू झंखा अपना काम, का भोगब? हमार तो होई बीती बा। एक धोती, एक रोटी से मतलब बा, मुँह बंद के रह, तोहरी के नाई परगनवा ना रोकावत है। देख लू, परगनवा रोकावत ना है। तोहार गति होत, कहीं तू ही घेराई जाबू। कहत है, हम घेराई जाब, तोहका बोलावे ओका बहुत नीक लागत है, बोला। हाँ, नीक लगता है बा, हम बोलबे न करब। हम कुछ अपनी औती ना ने, तो का अपनी आए है नहीं, तोहरे साथ वैसे के होय, तो तू ठीक करत की बात तू। आ का ना, हाँ। तू का बात का जानी का किन का। संझा का ई सारा बर्तन उसे छितराई दी, बना खाए गई, वो पसर गई हूँ। ओका के माजे धोवे? तोहन माज ला जवानी है का? अच्छा, उनके खावा चलब हम बर्तन माजे। तोहर खावा वो माजे बा, ओकर खावा तू माज। वही अगुआ दहिजरा के नाती फोन करब, चलते ही बोलवावे। वो फैसला करे। जनी अगुआ का ना ठीक होए ना। अगुआ सब करते आई, हमारे घर बिगाड़त है। हमारी बगल बैठ के अगुआ का गारी दे। हाँ, देख तो है, ये कहे छटपटा के आप बोल देत है। उ दहिजरा के नाती वैसे आइए बाऊ। अरे, तो मुँह पे कहा था, फर्क ना तो ये कहा तो ये। जाए दे। हाँ, दहिजरा का नाती कहाँ आए हैं हो? न जानी का देख के आए हैं ये। कथा पर भुलानी यहाँ। जब देखा तब भूल चाप लगाए हैं। है ना? इस मेहरारू हेरे हेरे मिली है। का हुआ? ए माई, का आई बरबरात गया, पहले ही बताओ। वो तो है महतारिया, एकदम बौराई गई बा। अगुआ के 10 गारी देत बा। हम तो कहत बा, जौन खपड़ी चढ़ाया दिन तुहो भोगबू। कब हम भोगब? हम तो भोगत है जौन भोगे के रहा। हे माई, बोलबै जिन करा, हम कहती बोलै दा। हम का बोलत रहे, हमारे बगल खुद खटिया चढ़ के आवत या बैठत या, तब मुँह बंद के रही। हम का बताई इनसे तो। हाँ। और हमार जीव बिया गया है। ना हम घरे गए, ना हम बोलाउनी की। अच्छा, ये बतावा माई, मान ला, आइन गए हैं, बनवत खवावत गए हैं, अरे, उहिम तुहू खा, हम कहती का दिक्कत यह है, लेकिन तनी तनी बात मा पता नहीं का इतनी का दिमाग में चलता है इनके। टेक रहे, इनका जिद चले और सब नीचे रहा। ए माई, कहा तई? हाँ। चला करे से घूमत घामत खेते। कहा तई पनिया बहुत भरा है धनवा मा। चला, बढ़ी धान। हाँ, राम सुमेर के नतियऊ है, कहीं काट ली हमके, खबरदार काटत पानी। नहीं, ठीक होए ना। हाँ। ज्यादा दिमाग खराब करिए ना, मार देब इनकर मुँह ना, हथवा गोड़वा सब तोड़ के बैठा देब, जौन होए देख लिए थाना अदालत। ये ज्यादा बढ़ गए यहाँ साइड पे अब। यही पतो रही है ना, इन्हों के ना, ये ज्यादा अति कइ देहे यहाँ। अब करे, संझवा कहीं कहे कि ना बर्तन हो ना, हम जैसे खाद पानी फैलाए देहे कुल। अरे तू तो लाई चबाई ली हो, कहाँ खनवा खाऊ हो, जो हम कहते हैं हम लाई चबाई ली, चना चबाई ली, तोसी ना मतलब है, लेकिन घर में साफ सफाई करके सोवा करा। तो बर्तनवा दरिद्र वाला काम जिन करा। हम कहते ही बर्तनवा फिर माज ले, हमसे ना मतलब है तो। काहे का माज ली, बनाए खाए तू, माज हम ली। तो काहे बोलती नहीं यहाँ फिर? तो घरे में ऐसे ना चले, छितरावा रहे कुल। जैसे हमार मन कहे वैसे हम चलाओ, अगर तोहका ज्यादा तकलीफ होता है, दिक्कत होता है, तो आप कह लेवा करा। हम हो तू कहानी जी बतावा करा। मतलब करबू अपने मर्जी का। हाँ, 24 घंटा अपने मन का करा। अच्छा। हाँ। कुछ ना, बर्तन आज के बाद साफ सफाई हो, भरा के घरे में बस, नहीं तो हम मारब ना, मुँह टूट जाए, एक आध दिन जो हम देख लेब सब। हाँ, तो एक दाई मार के देखा, हम हो मारब फिर। अच्छा, हमरे ऊपर हाथ उठाउबू तू? अरे हाथ उठाउबे करब। जब ज्यादा गुस्सा जिन लगो, तो हट जाओ हमरे सामने से। हट न जाबे। कथा बरे हटब का, डरात है का तो काम हट जाबे। जब नहीं तब लगाए रहा, कुचकुचाती रही है 24 घंटा, करे, करे कह के। जैसे न, एनही हमका पैदा के ही बाटी। माई हो, का? अगर तोहरे हम मुँह देखत है, अगर तिनको, अगर हमार देश परदेश में अगर तनको प्लान होत ना, कि अगर होत हमार सतुआ दे वाला ना, हम चले जाई, तोका बता। काहे का चिल्हरन की डरन कथरी छोड़ के भागे? का करी? दादी, का? का? इनका समझाए दे बूढ़ा का, रोज हमका मारे मारे करथिन। हाँ। और हमरे गुस्सा लागे ना, तो धाई के यहाँ हथवा ना एक आध दिन ऐंठ देब करे। नहीं, दूर से, उनके मुँह बा, तोहरो मुँह बा। अरे, जब वो मारे लगिहैं, तो हम दूर ही रहबै। एक फेरी, दो फेरी मनई बचाव करत है, जब अति हो जात है, तो जुटाइन के परत है। सुना पहले, बचाव, बचाव, एमन ढेर के बचाव ना करब, सही कहत है, बचाव ना करब। पहले बतिया हमार सुना। तोहरे लाग गए तब हमारे पिराए, अम्मा के लाग जाए तो हम हमरे लगबे न करे ना। मारपीट जिन करा, हम कहत ही। हमरे ना लागे, तू तनिको टेंशन जिन ले। हम टेंशन न ली, बताओ दिया, कैसे ना टेंशन ली? हम तो लखत ही ना, लपटियाती धाई के करेरे ऐंठ दी, टूट जात, चलतीन बैठवौतीन। भाई, मना करा, कहत ही ना। काहे, कहा ई कहे है? हाँ? दीदी? कहत बाटिन कि जौन अटे काहे संजोग बर्तन नाय माजू, जब तू खाबे ना भो, फिर कहत यहाँ तोसे मतलबे ना है, तो सब मतलब ना तो का करे, फिर मतलब रखत रह रही। हम चला। बताई तोका, ऐसा कदम जिन उठाओ कि जौन अटे कि हमका मुसीबत में डाल दे। अच्छा, चला, खाइ ले तू, खात हुआ, नहीं तोका तो बता दी, मारपीट तो सोचो जिन सपने में, तोका हम बता नहीं दी। कि हम ना ठीक आगे है। न करब, पीछे छोड़ब ना। एका पहले अगुआ दइहा के नाती फोन लगाई, बताई कि हमरे छाती पर के पीपर लगाई देहे बा एकदम से। ना निकाल सीखे पढ़े के पठाए बाप की। हेलो। हेलो। हाँ, कहत ही अगुवई पछुवई के है, ये हमरे छाती पर के पीपर जमाई देहे है तू। पीपर हम का जमा दी? सारा गुण तोहरे आई है, जान ले, दइहर नाती। देखा, होश में बोलू, एक बार। हम कहत ही हमरे दुआरे ना, ना, दुनिया। आ जा तो अपने दुआरे हम 100 गारी देब, ये जान ले, हाँ। हम आवत ही। हाँ, तो आवा ही लगते मनसेधू हो, बताओ। हाँ, हाँ, मनसेधू नहीं का मेहरारू वही का। हाँ, तो आवा, आ जा हमरे दुआरे, तो हम पानी उतार ले, तू कौनो चक्कर में है, तू बहुत अगुवाई पछुआई करा के ना, हमार पूरी जिंदगी बर्बाद कर दे आया करे साथे। तू अपने हाथे गोड़त यहा, समझ गयो कि ना? अबे तक तो उहे बहुत नीक रही, कहत रहू बहुत नीक पतोह बा, अब कैसे जौन ते खराब होई के? हाँ, तो अपने गुण के दोष द्या। पहिले नीक रही, जब से सहुरवा तू सिखाई दे है ना, तब से, जब से तोहे हाथ लागा है। काहे बरे कहू रहा है न देव हम, आय? आवत ही तू ही तोसी बतला। हाँ, आवा, आवा। रखा फोन। हाँ, तो आवत ही बताई। हाँ, आवा, देखी का बतावत है, का कह लिए थे हमारे। रखा। इतना तो अगुआ हम देखे ना रहे। का जानी कहाँ चला जात हन कि कहत नहीं बनत है। कहाँ चला जाते हो? अरे खेतवा में तो गए रहे। हम कहत ही, हाँ। बहुत पानी बरसा है, अब मेड़वा उनके मतलब बिल होइ गया है, अपने के में आवत है। तो? आवे के मतलब हम खुद कह दीन। तो ठीक है, तो जो तो पनिया भरा है कि नहीं? हाँ, पूरा भरा है एकदम मेड़े बराबर। बस ठीक है, अब कबो खनवा तुम खा ले, कहो सोचित कबो कबो साथे बैठ खा लीन जाए, तो अते पता ही नहीं। अरे वही खेतवा में रहे, देखत तो हमार किचाहिन बन भया है, मेड़ ओड़ एक दूजे ने तोड़ गया। हाँ, वो तो है, जा खा ले जौन अटे, नहीं सरवा जौन अटे, कुछ वो ना होता है। चला खा लेते हैं। हाँ, आ कहते तू ना, हाँ। तनी नमक कम डावा हो। अरे वो अंदाज ना आया है, जनता है। हाँ, अब आई खात रहे, खा रहा तनी। आज होए चाहे जौन हो जाए, चाहे जो, काका। हाँ। का बा हो? का हाल है? ठीक है सब। का बा, कैसे हड़बड़ाने? हड़बड़ान नहीं, आज मूड बहुत खराब है। का बा हो? कुछ नहीं, तोरे समधियाने से फोन आया। के था? हाँ, तो समधिन उल्टा सीधा गारी गलौज करत रही, कहत रही, "दइहरु के नाती आ जा दुआरे बताई, हम आगत करवावत हा, सिखाए पढ़ाए भेजे यहाँ, आई जौन ता हमसे लड़त हेन तेन।" हम कहे, "होश में बोलू, एका जान लू, होश में बोलू।" सही आटे, कौन हमें कौन सिखाए पढ़ाए? लेकिन एक बात यह है, हमार अंदाज हम पचासन बियाह कराए, लेकिन जौन ते एस हमका ना केहू भेटान कि केहू हमका उल्टा सीधा बोले होए, और न हमार बियाह करावा आज तक छूटी छूटा भय, न घरे में किचाहिन भय। हम ओह जोड़ मेड़ से कराए यही बियाह, समझा? तो ये है। लेकिन ये जौन आटे ना ढेर बोलत यहाँ ना, अगर हमसे ये ज्यादा दिमाग लगाई तो हम कहत है इनका हम बेल न बिना दीन तो कहा का? नहीं। अरे वो इतने आइए, आइए। कौनो चीज, एक चीज है, लेकिन भाई, चाहे माने चाहे जिन, हम एक शब्द का ना रिश्तेदार ना जाए। उनके घमंड है ना, हाँ। और घमंडवा हम तोड़ देब। बात ही लड़की ये देखे। अब बियाह शादी कराउब बंद करत ही। नाहीं बेटवा, एक तो देखा जानता, देखा कि कौनो कुछ ना, का मतलब है? तो तू चला आपन हर जाओ करा, खर्चो करा, आवा जा, घरे हम चार ठी बोला जात रही, हमेशा मेहरारू, तू जा बस यह बियाह है करौबे, यह बियाह है करौबे। जय राम। अरे भा का यार, दिमाग खराब हो गया है। कहाँ बहुत ज्यादा नमक वमक ना आया। अरे रचकेरान करो, हम खात रहे, सारे कहीं हम तोरे बुआ खियाँ से फोन आ रहा। अच्छा, हाँ, तो? उनके सास कहे रही हमरे लगे, अब हम जान वो अपने हिसाब से रहत कि अलग अलग बा। हाँ। कहत रही कि जौन ते दइहरू क नाती तू जौन आटे मारे हा हियाँ, ओका सिखाए पढ़ाए के भेजे हा, हियाँ झगड़ा करवावत हा। हम कहे होश में बोलू। अब पता लागत यह है। अब समझ में आवत है। एक काम कर भाई, चला। भाई, दू जने जा, चला जा। हाँ, दू जने जाता नहीं, चला जा। हम तोका कहा थी, तू चला जा, का तो हम का हम हुआँ का करब, हम वहाँ का दोलम गिनती हो। का हो, अब मतलब गर्ज निकर के कहा तो हा सबे के? नहीं, हाँ? मतलब हम कहत रहे कि दू जने चला जा, जा समझ ले, अब का जाई हो। का हो, तोहरे बिटिया हुआँ कीन यहाँ है, और उही बरे लफड़ा होत है, आ हमका अगर बुलाओ जा तो वहाँ तुहूँ चले के चाही कि ना यार? हमका ना समझ में आवत है, सब तो है, कहाँ कहाँ तू चला गया। अब हम जानब कौनो चीजिया? और जब आपन उ रही थे, तब तो कहा कि अगुआ आवा भैया आवा, आए? अरे वो बतिये ठीक हटे, मान ला भाई फोन करे आओ तो भाई अब तू दुइये जने जाना, अब का करियो मैं? मतलब? अरे मान ला अब बोलाए हो यहाँ खास में, हमको तो कहे तो ना किया हुआ। तो का हम कहत ही यार? अब भाई, अब कहत है तो मतलब कुल मिला के अगुआ चूतिया यार, हैं? हम नहीं, हम अगुआ मतलब बेवकूफ हा। नहीं, एका नहीं कहत है, मान ला, जैसे मान ला भाई बोलाए यहाँ तो भाई अब आपन जाए ई सहूरे कहत हा कि देखा कतो लड़किया, कहो। अरे भाई, अब ठीक है। काम करा, चला, दोनों जने चला, तू चल, तू चला। समझ गया कि ना? जा ताला फाला बंद कर जा, अपन करे कोई। ओकर बाद चला तो बताई उनका। आज वही न दूध के दूध, पानी के पानी कइ दिन तो कहा का कहत रहे। चला फिर अब जौन आए तवन फिर होइन जाए, फिर अब का करब भाई। कम से कम तू रहब्या तो ओहमे, वो हमका कहत यहाँ सिखाए पढ़ाए यहाँ। भाई, कितना कम सिखाए पढ़ाए? तू है कहत है कि तू दू जने रहब्या, कम से कम तू कह सकत है ना कि हम कहे जा जैसे रहा खोए रहा। हाँ, अब चला हम कही देब का, अब चार जने के सामने का भाई। हाँ, तो उहै बात है, और बाकी हमका कौनो ना है। भैया, आवा चली। चला। चला। वो हाल ये है, इनका हम बता दी। आवा। तो कहता, खटिया पूरी भेर डाइस, इतनी रद्दी पतोह बा ई हमार। एका अब कैसे सोझियावे करे और दामन खोले के परे, अबे उहो दइहरक नाती ना आए मुँह देखावे। ओकरे मन तो करिखा लाग गा बा, कब आए? जौन सहूर सिखाए बा। जाए तो सुलुक जाए, का करे क्या है? टेढ़ मेढ़ होई के पूरी खटिया हमार नास होई, ये बिन मावे खोले पता लागे इनका। खाना तो खाए ले आराम से, पता नहीं। कहत ही हो? हाँ, का बा? कहत यहाँ हाँ। कि अगुआ दइहरक नाती अभी आए नहीं, बुलाए हैं का? पता ना, हमका का मालूम, बुलाए हैं कि ना बुलाए हैं। और वहीं सोवत रहा है, खटिवा टारा ना, बरस गए, उहू भी ना बोलत यहाँ। अरे, हम कहा थी चला गए, खेतवा मुँह है अटे, टार देख रहन, खड़ी कई देख रहन है। अच्छा, मतलब तू सोवा, हम खड़ी कई दी। उहे सुनावत रही, और कहती, "उ दइहरक नाती आए नहीं, कौन मुँह देखावे आए, हमका लागत बुलाई।" हम कहती, "उनका कौन जरूरत कि आप बुलाएगा, अगुआ, अगुआ का, अब तू आइन गए हा।" हम आइन गए ही, उहे तो अब का जरूरत है अब कौन एमन बतिये है, हम कहते ही। कुछ नहीं, फालतूए बुलावत एक चीज तोका बताते ही, अगर बुलाए हुए, तो हमें हमका तोका बोले की जरूरत तो ना है ना। हमका कौन जरूरत है? हम पानी उनी पिए दे देबे, चली जाबे, अइहे तो। हाँ, उतने मतलब रखा है, क्योंकि हम तुम ना बुलाए ही। जे बुलाए हो हाँ, अपन झेले, अपन देखे, कौनो मतलब ना, ठीक है? ठीक। हाँ। भला बतावा ले, सब कुछ होए हो आई गया है, अब अगुआ के बुलवा ले हैं यहाँ। का आदमी का है, कौन उनके काम बाटे हियाँ? कुल यह बरसा है पनिया ना? पनिया, हाँ, पनिया गिरा है। अपने को कहती हूँ, ई पनिया कुल गिरा है। तेरे को बुलाया का हो? हाँ? मोटरसाइकिल खड़ी है। अरे, वो दूसरे खोए का ओए, केहू का कह के होसी हमका डेर पड़ी है का? आवा। हेलो। जय राम, जय राम, जय राम। आओ। हम कहत ही, कैसे, का बात कैसे है? का? तोहरे अम्मा बुलवाए यहाँ। तो अम्मा बुलवाए हैं तो अम्मा से मिलत जा, हाँ, हमसे कौनो बात ना है ना? बुलावा यार। बात ना है, उनका बुलावा। कह दे आए यहाँ अगुआ। हमें दइहरक नाती और निर्बसिया हमका गारी देत रही हो। बुलावा, बैठा हो, बैठा। बुलावत बताई हम। कितनी बड़ी ये तो रमखान बाटी, कितनी बड़ी अपने को लगावत यहाँ। फोन अब कहीं का? हाँ हो, ए मेहरारू वही हो, वही अपने मनसेधुआ के लाते के तरे दबाए रही है। हम केहू के लाते के तरे ना रहब, ना केहू के बात सुनब। बियाह कराई था तो बियाह कराई था। हाँ, यहाँ बतावे। का दे अम्मा? का बा? का करे अगुआ के बुला ले है, पहले ही बता दे। काहे के ना बोलो, जैसे ता मेहरिया कर दिया, बोलावे परबे करे, उ बोलवाए रहे, हम ना बोला सकी, बियाह तो ही करवाए नहीं। अरे हम कहत ही सब कुछ ठीक ठाक चलत रहन, अब का दिक्कत रही ही? का ठीक ठाक चलता है? दुआरे बोलवाए यहाँ, हम कहत ही चार मनई देखिए त का कहिए, इनके हियाँ रोज अगुए आवत हैं। अगुए झक मार के अइहें, चार दाएँ ना, 10 दाएँ अइहें उनके गर्ज रहे तो। अगुए काहे बिना कराए यहाँ? अगुए पकड़ा जात हैं कुछ होत तो। आ गया का? आ गया है। हाँ, तो चला आ गया है, बताई देबे उनका हम। आई है, हाँ, तो का कहीं लेंगे आया है तोहार? का भाई हमरे घरे में तू करावत है? का करावत है तोरे घरे में? और का उल्टा सीधा बोलू जिन, का बता देत है तोका। बोलत है ये तो 100 दाएँ गर्ज पड़े सुनबे उल्टा सीधा। का मतलब है तोहार? अगुवाई पछुआई करे, ये मूड़ फोरावत है तू हमरे घरे में। मूड़ अबे तक तो मूड़ ना फूटत रहा, अबे तक तो सब बढ़िया चलत रहा। जब से सिखाई गया ना तब से फूटत है मूड़। सिखाई कि तू, सिखाई मजबूर की हो, समझ गयो? अब इनका सब के सब लिया क्या है? इनका सब के आए? का? फैसला करे आए हैं? फैसला ना आए, इनका बिटिया या, इनका बुआ ही, कहो, जेकर मेन आऊ, हम तो अगुआ ही ना, यहू सबे तो बोली है। अगुआ है तबे तो लीपत है, अगुआ सबसे रद्दी हो। का बतिया भाई, अब हमरे समझ में ना आवत है कुछ। कुछ ना समझे, कहीं खाना पीना इसे खाए छितरा दिए घर में जूठ बर्तन हो। एक बात बताई? हाँ, बताओ, एक अब वो अलग बाटी तो चाहे छितरा दे, चाहे बहा दे, तोहका का मतलब है? अलग यहाँ जितना हमरे घरे में ना चले, हम इतना ना करत रहे कब। ए तरह करत हुआ चाहे जिन करत हुआ, जब वो अच्छे से रहत रही ही, तब तोहसी रहाइश ना रही ही कि ठीक से चलता है घर परिवार तो अच्छे से चले, समझू? अब जब अलग होइगे तो तू लाग यहाँ विनाश करे पे। विनाश करे ना लागे, आपन अलग से बर्तन लेने, चाहे खा, चाहे गंधात रहे, हमसे मतलब ना है। हाँ, तो वह कहा हमरे वाले में बनाइए तो माज के रखे के पड़े, हम कुछ ना जाने। तोहरे अब शांति और सुलह से काम तो है ना चले, समझ गई कि ना? तू गोड़ता है सब। हम ना गोड़त ही, तू गोड़त यहा, आ तुहिन तोहाई जिद, आ तोहाई घमंड, समझ गयो? घमंड है, हमका बतावा। घमंड तोहार है ये है कि हम झुकब ना, और जौन आटे, और तोहका झुकवाऊ त ना, मतलब बात भाई कि तू झुका कि गोड़ धरा, ओका मरबो भऊ, सब कुछ करू, तबो उ कही सा, लाही ना रहे दे। इतना बड़ा अगर अपने मर्जी से करी, हमार सास बन के रहा चाहती है। नहीं, नहीं, सास ना, गलती है तोहरी निया। कौन गलती है हमारा? अरे, बीमार रहन 4 दिन के चली गए, तुम्हें बार बार दिन और का, सही है। हाँ। हम आए तो लाते से मारत यह। लाते से मार, अपने बुआ ना देखबे का करती हैं। का बुआ की हम देखे है, सही बहुत कुछ करती है। आप तो करबे करे, अब आपकी एक चीज बतावा ना, का करती हैं? हाँ, बहुत चीज में अक्खी बतावा। का दाई बताई, का करिए, मांगा टाइट गई है वो। अरे, वो है यार। देखा, हम ढेर पंचायत न करब, एक शब्द में तोहका हम समझाउब, अगर बात तोहरे समझ में आ जाए, घर परिवार सही चले, नहीं तुहू परेशान होबू और सब परेशान होइहैं। जौन दुई पैसा कमात है बाहर, जेकरे गुमनवा कूदत या कि भतरा हमार कमात है ना, तो वो यहीं आके परेशान हो जाएंगे, हो तोहका बता देते हैं। ये तो चाहता है, ये तो हम ना चाहत ही, तू चाहत है। नहीं, जौने घर में मेहरारू ज्यादा मलकिन बनती, उ घर का नाश कर देती है, का बता देते हैं, अगर सही ना चलती। ए मनोज, हियाँ आवा, आ तू चली आवा, 2 मिनट बात हमार सुन लिया, अगर समझ में आई तो। आवत बताई। चलिए, मो तुम का? नाही, जाए दा, मान लो, उस कोनो बात हो, का हुआ हाँ कुछ? अरे, पता नहीं, हमको भी कुछ समझा ही में नहीं आवत, कान के ये सब भैया। जाए दे। चला, वहीं खुदे अइहैं, पता लागे। बतावा, समझावा, का चुल्हो में लग जाबे का? देखा, मनोज, भले तू हमका गरियाऊ, चाहे जौन का, हम ना चाहत ही केहू घरे में विद्रोह हो या कुछ होए। अबे तोहका समझा देत है कि किचाहिन जिन करा। हाँ? हाँ, समझा। ढेर गई, थोड़ी रही। अब तोहरो मजे मजे आधी बीत गया है। अब पहिले तो तुहिन रहत रहू तो अच्छे से कहू, बहुत पतोहिया हमार नीक है, हाँ? हियाँ से लइके ओकरे नैहरवा तक सब कुल होत रहा कि हाँ भैया, उनके घर बहुत अच्छा मिला है। जब नीक रही तो नीक बखानत रहे। तो खराब के किहिस? तो का हम खराब करी? हाँ, बिल्कुल खराब। तू केहू का माना हो चाहे जिन माना, एक ठी तोहार जिद जौन आटे, मारी से इतना बवंडर रचाए के दिहिस। अबे वो बताए देत है कि अबे ओका अगर हम समझा बुझाए देत, जैसे पहले रहत रही वैसे रहे, तोहार सब कहा माने और सब करे, और चुप मार के बना बनान मिले तुहू खा, अटक के मरबू यहीं मकेल ले, समझ गयू? इनका का है, तू तो ना करे कुछ, जिद्दे पे आए गे, तो का करबू? रोज रोज किचाहिन करबू? एक जने जौन कमात है, वो या अल्लाह चाचा, हम तो ये कहे अम्मा, तू आराम से बैठा, बने खवाइए, गोड़ हाथ मिंजिए, लेकिन पता नहीं भाई। अब अबे बताए देते हैं भैया, विश्वास मान ले। देखा, अबे तो कहे ही कि चला ठीक है, तू अलगे रहा। हम कहत ही भियान ओका चार ठी सखी सहेली मिली हैं, अबे तोहरे तब जब तोहरे साथे रहे तो तोहरे दबाव में रहे। और अगर उ अलग होइ गया है, आ यह कि चाहे नदी रहे तो ओकर चार ठी ही गौना म सखी सहेली बन जइहें और सिखइहें, तो जे जौन तक काल तोहका जौन बखान करत रहो, हमार पतोहिया नीक है, वही मौका पाए के बाद भिड़ा दिहे ना, यही मार पीट, गदर, पुलिस, थाना, अदालत सब होए, यही में होइ जाबू परेशान, जौन दुई पैसा कमाता है, वो न कमाए, सुख शांति सब चला जाए। एक मारा तनी के उकर अगर झुकबो करबू त अपने के आगे झुकत यह, गैर के आगे ना झुकत यह, न फिर तो ओका झुके के जरूरत ही का है, ओका हम अबहू सहेज देब कि कायदे से रहा, हम ना चाहित, क्योंकि आज हम पचासन बियाह कराए अपनी जिंदगी में, लेकिन कबो ऐसे इतना नखरा नाटक ना भवा, लेकिन तू पता नहीं काहे से उल्टा हमका गरियावत यह। गरियाए वाला काम करे, मनई गरियाए है ये। हम गरियाए वाला काम ना, अपन गलती अबे ना तू माने के तैयार है। चलो ठीक है, मानत ही। हाँ, तो मानत यह, तो जैसे भैया दुल्हन के अपने बोला लावा, उनका हम बता दी कि जौन ते जैसे रहत रहू, वैसे रहा, ना अलग होए के है, ना कुछ होए के है। हैं? यही। हाँ, जा लिया के आवा। आवा। चला। मंजूर है ना सब? चला, ठीक है। अब चुप मार के कह दे कि तोहका कौनो प्रकार की गलती मनाई हाँ, तो चला, ठीक है, हलाई ले अपन सब संभारे, हमका का करे कि हम कौनो मतलब ना तो रखा। दुई रोटी से मतलब रखा, चला। तोहका अगर ना कुछ करे तो बतावा आखिर। हाँ, ठीक है। का बा? देखा, वह इनका बताए, हम कहत है, ई सब झंझट छोड़ा, चुप मार के एक्के में रहा, बुराई जिन करवावा, जैसे पहले रहत रही ही, वैसे अबे रहे। तोहार इज्जत सम्मान अबे करे, तबे करत रही, अबे करे। हाँ? हाँ भाई, वो तो का है? नाही भैया, हमार कहे के मतलब काका भैया अन जौन त चार मनई ही गौना देसवा के तनी के अबहीं ई इनारा जौन ते पुरान होइ जाता है, अगर एक ईंटा उचर गई ना, तो मनई इहिम को ईंटा उचर गई, जान ल्या। काहे बिना कि कहिए इहे टूटत है, तो इहे टूट जाए। अरे भाई, फिर ओमे कौनो मतलबो ना निकले, एनहु घर बर्बाद, हमरो, हम कहाँ जा, फिर कहाँ हो जाइए फिर। वह चीज कहत है। आओ। कहत है, ठीक है। हाँ भैया। हम ई कहत है कि देखा, एमे झगड़ा झंझट के कौनो मतलब है ना है। चुप मार के तुहू जौन ते जैसे रहत रहू पहले, वो सास हुआ है तो उनका महतारी के ना माना तुहू, वहू तोहका बिटिया के ना मानिहैं, इज्जत से रहा, कला कलेश ना हो चाही घरे में। आ एक्के में रहा, बनवा खियावा, सारी जिम्मेदारी ल्या तू। जिम्मेदारी ले तो वहाँ। हैं? लाई ले तू पूरी जिम्मेदारी, तू अपन संभारा सब। हमसे कौनो मतलब ना है। हमका भैया जिम्मेदारी और मलिकाना से ना मतलब रहा, बस तनी तनी बात में बात बढ़ हम जौन कहत है, जैसे मलकिन तू रहू वैसे मलकिन रहा, जैसे वो करत रही पतोहू ना वैसे करिहे सब, जैसे पहले चलत रहा, समझ गयू? चलो ठीक है। हाँ, तोहका जौन जिम्मेदारी जैसे बा वैसे रहे पहले के जैसे, लेकिन उनहु और तुहू ई जौन होइ गया इतना बीचे में होइ गया, लेकिन अब जैसे पहले रहत रहू वैसे रहू। अब दुखे बीमारे हारे गाढ़े तो जाबे करबे, अब कहिए जिन जा तो फिर होए लागे झगड़ा। नाही, काहे बरे कहिए जिन जा भाई, हाँ? तब ठीक है फिर। चट उचट जैसे परे एक दिन दुई दिन का उहो बताए के जा। वो पहली बात तो इनका गलती है ना। हम तो वही डांटत बोलत रहे हैं, अपनन का बोलब। तो उनका डांटत बोलत रहो तो हमका फिर काहे लाते से मार दो? चल अब जौन बीत के भाई ओकरे बारे में हाँ, छोड़ा। और का? कहत ही यह बताए, हम तो कहे सबको मिलजुल के रहा ठीक है। अरे, वो तो और अच्छी बात या, हियाँ तो चढ़ जात ही। नहीं तो अब कुछ न होए, अब चुम्मा के हमरे पास रोज रोज समय ना, बियाह करावे के मतलब हम चूतिया ही चली जो नाटक। हाँ, गहजर का नाती जो ना काढ़ू तुहू बाना। तो खैर, ओकर हमका दिक्कत ना है ना, कतो बियाह शादी कराओ, मगर हमका केहू घर बसता है, चार गारी मिल जाती है, हम सुन लेब, ओकर हमका दिक्कत ना है ना। काहे से कि सुन लेगा, हमका खराब लगे। काहे से कि हम बुरा तो करत ना है ना, बुरा करत होई तो हमका खराब लागे, अच्छा करत ही तो हमका ओकर भगवान देखत है सब। चलता ही फिर हम। चलो, नहीं भैया, ठीक है। चलते पूड़ी सब्जी बनावे खाए ला। नहीं खाब ओब ना, हमका और जाए के है, देखुआरी करावे। जा करावा देखुआरी। चली? हाँ, चल। अच्छा, चलता ही। चल। चलता ही भाई। और कायदे से रहा तू, और जो हम कहत ही, वो जाती है तो तू तो कम से कम हियाँ घरा रहबे। अरे ठीक, अब इतना ना हो गलती। हाँ, तो बस वही जान ले, जो चलता ही अम्मा पलागी। आवा। चलता ही। चला आया कर। चलो ठीक है, जा बनवा बनवा। ये आया फिर बुलाओ तो चला आवा, ना जा तबो जौन अटे, हम का बताई, हम कतो जाबे न करब, अब घर दुआर छोड़ के आराम से अपने घर दुआर रहब। कतौ न जाब। अगुआ आएन समझाए देन, ना त अम्मा समझती ना रही।